आज भला कवन तिथि हुआ? पता नहीं एकादशिया कहिया अबकी परती बा ना दादा, नहीं हमार छूटी जाए एकादशियो। ऐसे तबकी रह गए, उनके बियाह के चक्कर में हमार एकादशी छूटी गए, कहूँ अबकियो ना छूट जाए दादा। एक ठो बेटवा हमार बा, दिन भर जब से बियाह कब है दादा, दिन भर कोठरी में घुसुरा रहत है, दिन भर। मजाल बा बैठ के तनिका महतारी के लगे दुई टोक हाल चाल ले लिए। 4 दिन अबहीं यहाँ हईन और हईन एक महीना के छुट्टी, अब मजाल बा कि बैठ जा हमरहू लगे। ओकरे बाद वैसे चला जइहे नौकरी सौकरी पे, लेकिन दिन भर ई लड़िका घुसुरा रहत है वही कोठरी में, दिन भर पता नहीं का मेहरी के मुँह निहारत रहत है। भौजी हो, तनिका भर उदय देतू हम्मे चाय पत्ती, हमरे चाय पत्ती ओराई गए बा। बैठा बच्ची, बैठा, अब कही तो दुल्हन लाग दे दई है, बैठा। और भौजी, दुल्हनिया ठीक बा तोहार पतोहिया छोटकी? हाँ, ठीक बा बच्ची, लेकिन देखती नहीं, का कही, अब आजकल के जमाना में जरिया इतना बेकार कलजुगिहा जमाना आए बा कि का बताई। का बा भौजी? भैया कहाँ हैं भला, जेकर बियाहवा बा? गोली भैया। का कहबू, गोली बंदूक के मुँह देखियो तू, जब से आ हईन, हाँ? बियाह का भाई एक दिन पहले आइन है, और जब से मेहरी आए बा, तब से भैया, बहिनी, भैया वही मुँह निहारत हईन। बलावा करो, बलावा करो, और सुना नहीं परत उनके। ई एक मने का बताई, न लाज रह के बा, न शरम, न हया, न कुछ समझ में नाई आवत भगवनवा। कवन मेर ई जुग जमाना आइ गया बा कि लाज शरम सब धोए पी लिहे बा। हाँ, उहे तो हमरे अम्मो कहत रही भौजी कि भैया अब की गोली भैया आइन नहीं, देखाए नहीं पड़िन, बियाह गेन दुल्हन लाइन, तनिको भर हंसियो मजाक न कर पाएन कि बेटवा हमार पतोह ले आए। ऐसे अम्मो हमरे कहत रही। जानती नाई बच्ची, अब जमनवा जरि गवा, जरि गवा। कलजुगिहा जमाना होइ गया। 10 दाई हम चिल्लात रही थे, तब जाए के एक दाई बिलमा में से निकरत है उ लड़िका, काव कही। अब कुछ कहो, तब ये कहिए कि महतरिया तो दोसन भय बा। ठीक बा भौजी, हम जात बाटी, ले लेत बाटी अब अंदरवा जाए के भौजी से। जाओ बच्ची, जाओ, ले लो। अरे निकरि आओ गोलिया, तनिका बहरमो निकरि जा, तनिका भर तोर मुँहो क्यों देख लिए। तुहे हम पसंद हई ना? ई कवन सवाल पूछत हईन जी आप? हमें बहुत पसंद बाटिन, हमें बहुत पसंद बाटिन आप, तबे तो हमार माई दादा आपके साथे हमार बियाह की। हम एक नजर में अपने दीदी के बियाह में तुम्हें देखे रहन, तबे से आप हमें बहुत पसंद रहीन जी। अच्छा, तो तू छुपी रुस्तम निकली हुआ, का कहत हो, हो? का बताई, हमहू तुहे देखे रहन, हमरो मना कहत रहा तोरे साथ हमार बियाह होइ जाए, लेकिन हम तो केहू से कुछ कह नहीं सकत रहन। अरे ए गोलिया, तनिका बहरवा निकरिया, बहरवा तोर मुँह देख लेई कि खाली मेहरिये के मुँह देखबे त। तनिका जाई सुन लेई, देखी अम्मा का जनी केतना चिल्लात रहती, हरदम पता नहीं का हरदम बोलावत रहती, कान का मुहान रहती। यहाँ तुहे छोड़ के हमार जाए के मना नाई कहत, काहे कहे जो तुहे नाई देखे त हमार मने बेचैन भय रहत है। ई नाते हमार मन नाई कहत कि तू हमसे दूर हो, हम तुहसे दूर होई। एक परक है अम्मा हमरे काहे केतना चिल्लात रहती। आवत बाटी, जात है तनिक। काहे अम्मा हरदम चिल्लाते रहती हो? कवन काम बा आखिर? कान का गोलिया, गोलिया, गोलिया। एक तो इतना बेकार नाव हमार धराए हो, गोलिया, गोलिया, गोली, गोली। हमार मेहरारू आए बा, उ सुने काव कहे, हमार गोली नाव बा। गोपीचंद नाव बा तो गोली, गोली कान का हमें कहा थी। एक तो नाव इतना बेकार बोलते हो कि जब सब वो सुन लिया था तो हमरे इतना शर्म लागत है, काव बताई। अच्छा भैया, हमार गोलिया तुहे चिल्लाव लगबे करी, काहे नहीं? उनका जौन न्याय बाटी दुलार पति, उनके बोलिया तुहे नीक लागी, उनके बोलिया सहादेस लागी। हमार बोलिया तो तुहे बर्रे चिल्लात लगबे करी, काहे नहीं? अब वे आई गई ना, तो उनके समनवा बड़ा शरम लाग। हो देखा, जिंदगी भर गोलिया गोलिया कहे ना, जिनके मेहरी आई गए तो उनके बड़ा शरम आवत बा, गोलिया गोलिया ना कहो। ए बाप रे, हम नहीं जानत रहन। अरे हमरे खांसी आवत, तनके जाते हमार दवाई ले होते हो। और हम सवेरे से जानते हो, हमार बड़ा मन कहत बा जिलेबी खाए का। जाओ तनके जिलेबी ले आओ। और देखो साग सब्जी जौन ना हो तौन ले आओ, जब बाजारे चला जाओ तो। और कहो गोलिया, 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 गोलिया किहे है। जब तोहार मुँह नहीं देखे पाइत सबेरे से, एक टोक मजाल बा, बिना बलाए तू वह बिल में से निकल जाओ। का जनी का जब से तोहार मेहरिया, तब से तू घरे में से नहीं निकलते, तनिको बा लाजो शरम तोहरे नहीं लागत। कवन में लड़का है बच्चा तू, कवन मेर है, कौन में जमाना जर गवा कि शरम है कुल घोर के पी लिहे हो। अम्मा, बिना मतलब के बकवास ना किया करो, अच्छा नहीं लागत। उ लड़की आए बा, आखिर हमरे ही करती तो घरे, केका करती आए बा? तो ओकरे लगे 2 मिनट ओकर हाल चाल न ली? का चाहत हियो? फालतू के बकवास करत ही। अच्छा, तोहर मौसी एक बात कहत रही, सबेरा चहिया तू ही बनाए हो का? के बनाई से सबेरा 5 बजे खटर पटर? मौसी तोहर कहत रही, हम गरम गरम पानी पिए, और देखें तो भैया, गोली भैया चाय बनावत रहे, तू चाय बनावत रहे, केका करती हो, मलिकिन करती अपने का? हाँ, वे बेड टी पियत ही, वो बिना चाय पिए उनके आँख नाहीं खुलत। 5 बजे तो उन्हें हम कहन, "अच्छा रुको, हम जात ही बना के ले आई।" वो का जनती कहाँ बा किचन, का हो बा? फालतू के बोलत ही। तो एक कप चाय नहीं हमन बना के दे सकित? तोहे नहीं बना के पियाए ही का? तो न कप चाय दे देहन बहुत। अरे मौसी, तोहर बहिन जौनी बाटी हो, तुहूँ के बड़ी बात आवत बा। अरे चाय नहीं भैया, तू नाश्ता बनाओ, खाना बनाओ, उनके गोड़ मीजो, उनके कपड़ा धो, उनके बाकी कुल जौन काम धंधा हुआ वो करो। हम नहीं रोकत बाटी, हम काहे रोकब, हम के रोके वाली होई? लेकिन यह भाई, आज तक केउ अपने मेहरी करती इतना नहीं किहा राजा तू, जितना तू अपने मेहरी करती करता है। अम्मा, इतना बकवास करत ही तू, बड़ा गुस्सा लागत बा हमरे। हम नहीं जाब बाजारे, पठाई दू केहू के। सब लड़की जमीन से चांद पे पहुंच गई, लेकिन तोहे लोग का सोच अबहीं जमीने बा, बदल ना सकत तोहे लोग का सोच। वो देखा, लड़की के लिए वह दकियानूसी सोच बा अबहीं तक। कब बदली, कब परिवर्तन हुई, भगवान जाने, समझ में नाहीं आवत बा। ठीक बा, हम जात बाटी बजारे और लेके आवत बाटी सर सामान। अब फालतू का तू तार ये प्रवचन सुने के नाते, यही नाते बलावत रहती हो, हम बलायु भर ना। नहीं, नहीं, नहीं बलाई, हमें कौन काम बा? हाँ, देखा कैसे बोलत बन के बोली, देखा। ओहो, हम नाहीं जानत रहने इतना तुहार सोच ऊँची होइ गई बा। बहुते मन बेटवा भय मेहरारू के, महतारी के। देखियो बहिनी, बोली। भैया बंधु, आपो लोग देख जाओ, कैसन जमाना बदल गया बा। आवत देर नाई बा मेहरी के, बेटवा पूँछ पकड़ लीस। अरे तू यहाँ का अकेले करती बाटिउ? अरे कुछ नहीं जी, चाय रखे रहन, मम्मी कहिन कि चाय बनाए दे तनका एक कप, आपो पिया जाई। अरे नहीं नहीं, हम करती तुम्हें परेशान होए जरूरत नहीं बा, हम चाय भी गए रहन मार्केट, वहीं से पी के आवत बाटी। चलो जिलेबी लाए बाटी, तनका खाई लियो, चलो। अरे इतना प्यार ना करो, हमरे हजम नहीं होत बा, कुछ ज्यादा मोहात है। काहे? पति प्यार करे तो हजम नहीं होत? यस कैसे कहत हो? हम तुम्हें जिंदगी भर ऐसे प्यार करब। हम सुने हैं कि 6 महीना, 8 महीना के बाद रंग उतर जात है। अरे हमार रंग कब्बो नहीं उतरी, जिंदगी भर के लिए तोरे लिए ऐसे रही। नहीं, हमरे बहुत सहेली लोग बतावत रही कि 2-4 महीना तो पति लोग बहुत मोहाथिन, 6 महीना बीतत बीतत उनका रंग बदले लागत, ऐसन हुआ था का? अब देखी था हम। अरे तोहरे लिए हमार दिल ऐसे धड़कत है, देखो देखो। अरे उठो, अभी तक उठियो नहीं, 8 बज गए, बताओ अभी तक हमें करती नाश्ता नहीं तैयार किहू। कितने बजे तक सोवत रहत ही? नहीं टाइम से थोड़ा उठी जाई। हमार अम्मा रही 5 बजे उठ के कुल काम धंधा करत रही, 8-8 बजे तक सोवत ही बाटी। ये हाल देखो इनके। अरे आज हमार तबीयत तनका खराब बा, बहुत मूड़ पिरात बा, ई नाते नहीं उठन। चुपचाप चलो किचन में, जल्दी नाश्ता फटाफट हमार तैयार करो, तो मूड़ के बहाना लेके बैठो। अरे बाप रे, आज कौन मेर बोलत हैं जी आप? और कौन मेर बोलत बाटी? चलो जल्दी जल्दी फटाफट जाओ, जल्दी जल्दी। अम्मा के चाय वहीं तक नहीं मिला, हमार नाश्ता नहीं तैयार है, हम कब तक, कब ड्यूटी जाब, कब का है, ये अभी तक लेटी हैं आराम से। 8-8 बजे तक इनके सोवे के टाइम होत है। कल से सवेरे जल्दी उठ जाए, फटाफट किचन में पहुंचो। हे भगवान, सभे सही कहत रहा। देखो इनका रंग कैसे बदल गया। हो देखो, पहले कहत रहे नहीं, हाँ, हो देखो अब कौन मेर बोलत बाटी कि फटाफट चलो किचन में, हमें नाश्ता दियो, हमें चाय दियो, हमार तबीयत खराब है, तौने तो ई मेर बोलत बाटी नहीं। हमार सब सहेली सही कहत रही, 6 महीना के बाद, 8 महीना के बाद देखियो रंग कैसे बदली, सही बदली के। ई प्यार वार के चक्कर खाली 4 दिन का होत है, ओकरे बाद कोनो प्यार वार नहीं होत।